अरे हई देखो हो निरहू भैया, अरे बाप, बगलिया तनके ताको, ऊपरा ताको, केतना बड़ा बड़ा कटहर फरा बा। अरे दादा, एतना कुल कटहर बा, अरे बाप, केतना कुल फरा बाटे। जैसे घुमची लसा बा ना निरहू भैया, एक काम करा जाए, चलो वह तूर के लइके चला जाए, बड़ा बड़ा कटहर बाटे, आ तूर लिहा जाए, केतना सुन्नर सुन्नर फरा बाटे। देखो, लेकिन केतना लालच लागत बा ना, कुल देखि के, केतना बड़ा बड़ा बाटे। चलो, तूर लइ चला जाए, चलो, चलो, तूरा जा तो। हमरे मलकिन कहत रही कि लउ तो कटहर के अचार बनाइत और कोफ्ता बनाइत, तो चलो हिस लइ चला जाए। अरे हाँ हो चोरावन काका, ई तो बड़ा कटहर फरा बाय हो। हमहूँ उहे सोचत रहेन, वही पे तो हमरो नजरिया बाटे। एतना कुल कटहर फरा बा दादा, हमार तो अँखिया खुले के खुले रहि गए। एतना कटहर, एतना कटहर, आज तक हम जिंदगी में अपने एतना कटहर फरल नाहीं देखे रहे, जाना। एतना सुन्नर सुन्नर, एतना बड़ा बड़ा, एतना ज्यादा कुल पहली बार देखत हई। हाँ, तब का हो निरहू बाबू, अरे हमरे मलकिन कहत रही कि जाओ लइयाओ कटहर, अब बजारे से लइके आइबे तो बड़ा कुल सारे महंग दियत हिन, 200-400 रुपया किलो कटहर मिलत है। अब कहे रही कि बढ़िया बढ़िया सुन्नर सुन्नर देख के बड़ा जान के लायो कि जानो खटबिड़हा उड़बिड़हा ना लायो, जाने कि जानो हमर कोआ गुझा कुछ निकरबे ना करे। तो हम तो कहित है कि लाओ यहीं से तूर लिहा जाए, और यमहन तो वैसे भी देखत हो बड़ा मालदार है, लाओ तूर लिहा जाए, तुहूँ तूर लिया और हमहूँ तूर ली और लइके चला जाए, सब्जी उब्जी बनवावा जाए, अचार वचार छोड़ दीहैं और थोरक तूर लिहा जाए, सिरका उरका डार दीहैं, जाने। ठीक है, चलो तूर लिहा जाए। अरे चोरावन काका, हमरो तूरे के मना बहुत कहत बा, लेकिन कहूँ पुचकाहे बाबू देख लिहे, तब का हुई? जो कटहर टूटा और गिरा घप्प से भुईं तो उठी आई जइहें तब। लेकिन बिना तूर लिहे जाब नाई, काहे कि हमार कोफ्ता बहुत नीक लागत है हमरे। हमार कटहर के कोफ्ता बहुत खाए के मन कहत बा। अपने मोटकी से बनावे के कहे रहन, अब जाब और बनवाइब और मुँह बोरि के खाब। जौन होई तौन देखा जाई, आई जाए तो लइके जाब। हाँ, आज जौन पुचकाहे जो आइ गए ना, देख लिहे, कुछ कहि दिहे तो उन्हें चाहे मारि के लइके जाए के परी, तो पुचकाहे के मार दियब। हाँ, चाहे मरि जइहें और चाहे जी जइहें, लेकिन लइके जाब कटहर, चाहे जौन होइ जाई आज। अरे निरहू भैया, मने कटहरो चोरइबो, मरबो करबो, और जो कहूँ मरि वरि गइन ना, तो जाबो वहीं जेलिया में कटहर के चोरी में, वहीं चक्की चलायो। आज हम तूरब त तूरब, चाहे जौन होइ जाए, चाहे चक्की चलावे के परी और चाहे पिसान निकारे के परी, लेकिन तूरब त तूरब, लइके जाब घरे कटहर, चाहे जैसे। लाओ चली तूरी, अब अबहिन केहू बाय वाय नाई, नाई तो केहू जो आई जाई ना, तेका जान जाओ अनर्थ होइ जाई। 10-12 ठो तूरे पे तो पतो नाई चली कि कहाँ से टूटा, कुल एतना फरा बाय। और चार छह ठो तूरी के बेच लिया को होई, पैसा होइ जाई 2-4 हजार रुपया बजरिया में। यहाँ समवा के लेके चला को होई, वहीं भिरिया बजरिया चौरहवा में, और धई के बेच लिया को होई। हाँ हो निरहू भैया, सही कहत हयो, बेच लियो को होई। वैसे भी हसाई देखत हो, लगन वगन चलत बाटे, फिर लगे पैसा कौड़ी बाय नहीं, न्योता उता करे के बाय। चलो तूर लियो और बेच लियो को होई। ठीक बा, ठीक बा हो, हम चढ़ के तूरत है और तू नीचे में बटोरा और देखा करो केहू आवे ना पावे, ठीक है? अरे निरहू भैया, कवन मियर तूरत है हो? तू तो अभी नक्को दुइ ठो नाई तूर पायो, अचरो भरे का तो और काव कई जाई। तूरो जल्दी जल्दी मर्दे। अरे चोरावन काका, मने कुछ सुने उने है, कुछ सुनान उनान है? अरे हाँ हो निरहू भैया, हमहूँ सुनत है जैसे कुछ कहूँ खोखे वोखे के आवाज आवत बाय कहूँ से। अरे बाप रे, अरे ई का हो चोरावन काका, ई तो जैसे लागत हमरे मुड़वा पे कटहर टूट के गिर गए, तनके देखो तो। अरे निरहू भैया, कटहर नाई टूट के गिरा है। अरे पुचकाहे काका आइ गए हैं पिछवा, तनका देखो घूमी के। अरे बाप रे दादा, अब का होई? रुकी जा, रुकी जा सरऊ लोग, तोहरे लोग हमार कटहरवा तूरत है, आय? मने हम रात दिन कइके रखाइत है, यनके सब यहीं लगही हई। अहो ल्यो कटहर तूरत हइन, लठिया लइके मारी तो तबही लागे इनके लोग के पता चली। रुकी जाओ। अरे तनका लठिया लाओ तो चोरावन काका, मनई हिलना है, ना पूछी ना जाँची, खाली मारे लाग सार नहीं के। हटा, हटा लठिया बुढ़ऊ टहू, नहीं मारब अब्बही लागे टकलवा तहार खुलि जाई। हटाओ। छोड़ लठिया, छोड़, छोड़ सारे हमार लठिया, मने कैसे ते चोराए, हाँ? एतना नाई तोरे डर लाग, मने हम बैठा है तोहरी सबका चोरावे खातिन, तूरे खातिन। छोड़, छोड़ लठिया छोड़, फिर चोरइबे, फिर हमरे में तुरबे, फिर, हाँ? बताओ, बोल, फिर तुरबे? अरे चोरावन काका, ई तो बुढ़वा टुढ़वा बहुत कस के मारत बा सार नहीं के, तो मुड़िया में हमरे चोट लागत बाटे। अरे निरहू भैया, अबहिन दुइये ठो मिला बाय, चलो भाग चला जाए। भाग चला जाए? मने दुई लाठी मुड़े में लाग है, तोहरे तो एक्को नाई लाग है, तू तो पीछे बाटे। हमें आपन लठिया दिया, अब हमहू मारी तो चार लाठी बुढ़ऊ टुढ़ऊ का, तबही लागे सोझइये। दिया आपन लठिया तो दिया। ले, ले बुढ़ऊ, फिर मारबो, फिर मारबो बुढ़ऊ टुढ़ऊ, हैं? फिर मारबो। अरे चलो, चलो, चलो निरहू भैया, चलो भाग चला जाए अब। हाँ, हाँ, चोरावन काका, हाँ, सही कहा तो चलो, चलो भाग चला जाए। बुढ़वा गिर गया बाटे, अब उठ नाई पाई, यदि उठी उठी तदी चलो भाग चला जाए हमरे लोग। हाँ, चलो, चलो जल्दी से, अब चाहे मरे बुढ़वा और चाहे जिए, चलो हमरे लोग भाग चला जाए। अरे दादा, अरे बाप हो बाप, अरे ई तो करिहैया हमार तूर दिहिस सारे मारि के। अरे हमार करिहैया तूर दिहिस दादा, पिरात बा बहुत, बहुत पिरात बा रे दादा। अब हम नाई बचब, नाई बचब, हम मरि जाब, मरि जाब रे दादा, मरि जाब। छोड़ दे हम्मा, अरे बाप रे, हम मरि जाब। उठाओ कटहर, आ चलो भाग चला जाए यहाँ से, नौ दू ग्यारह होइ जावा जाए। बुढ़वा चाहे मरे आ चाहे जिए, हमन से कौनो मतलब नाई बाटे। चलो हमरे लोग फरार होइ जावा जाए, चलो।